जाइत है बहिनी, केहू के खेते में से तरकारी चुराइब, काहे कि हमरे तो है नाई। अब कुल बड़ा पूड़ी सब्जी खाए के मन कहत है, तो गोभी ओभी केहू खेते में मिल जाई, बस चुराए लियब। हे, ई तो जैसे बड़की जीजी हुआ। हे जीजी हे, हे जीजी हे, सुनत है कि नाही? हे जीजी। भागव दादा, लागत है नक्षदहा के मेहरारू हुए। अरे बहिनी, ई तो दुपहरियो में ना एकरे चैन आवत है, घूमत ही। आई, ई तो बहिनी जैसे हम जीजी गोहराएन तैसे जीजी भागे लागिन, का बात है दादा? हे जीजी हे, रुकव ई, हे जीजी, रुकव। लागत है दादा माने ना, रुकिन जाए परे, नहीं पछुआई के डायरेक्ट हमें खेतवा में लेके जाए तो देखियो ले। का करिए, कौनो बहाना, कौनो आइडिया सोचे के परे। हे जीजी, तू तो दादा जौन में भागे जैसे कौनो चोर भागे। ई का भवा जीजी, काहे मुँहा बनाए हो? अरे बहिनी, का बताई, कहिया डॉक्टर खिया गए रहन, तो डॉक्टर कहिस तहार सांस फूलत ही और तहार वजन कुंटल भर के ऊपर होइ गवा है, तो दौरा किहो। अब भागो बहिनी, सबेरे दौरे नहीं पौतन, दोपहरे दौरे निकरन, तो बहिनी तू चली आयो, तू यही मब्बी पल्लो डाल दियो, कहाँ दौरी अब? अरे जीजी, हमें थोड़ू ना पता रहा कि तू ये हमारे दौड़त हो। हमें लग दादा का भा बड़की जीजी इतना दौरी जाती नहीं, हमारे बहिनी भलाई के मारे गोहरायन रहा। अच्छा जीजी ठीक है, तो तू दौड़ो, हम चलेन घरे। गए रहन खेतवा करिया खेत देखे कि कौनो देखी दोपहरिया में सब वल्ला बैठा रहते तो कौनो कुछ चुरावे ना आए हुए, यही मारे गए रहन जीजी। और चलेन घरे हम वल्ले। ठीक है, नकछेदक मेहरारू जाओ, नकछेदक औरत हुई है। हमहू चली मजे मजे दौड़ा दौड़ा, नहीं अपने घरे चली जाब है, नहीं तो। चलो दादा, छुट्टी मिला, बढ़िया एक्टिंग कैली हन। और ये विश्वासो होइ गयो, बतायो दिहिस कि खेते गए रही। अब चली दादा, अब चली, अब चली। बढ़िया दोपहरिया में सना मन ना है, चली केहू केहू के खेते में से गोभी, मिर्चा, टमाटर उखारी बहिनी, चुराई चुराई खाई बहिनी, पूड़ी सब्जी, मजा आएगा मजा। बहिनी, ललका खेते में कुछु नाय रहा, अवन के लुटावन चाची खेतवा में कुछु नाय पायन, दुई ठवरी मिर्चा पायन है, आ कौनो नाय सब्जी में मिर्चा हो तो लागत है बहिनी, और ललका खेते में टमाटर पायन है। अब चली देखी, अब सोची थे नकछेदे के खेतवा में जाई देखी, ओकरे गोभी बैठाए रहिन, तब्बे ओकर मेहरुआ दोपहरवा गोभी देखे आए रही। काहे ये सीजनवा में तनी महंग बिकाए लागत है ना, यही मारे। दादा रे दादा, कहो बड़की जिज्जी देख लिहन, नहीं कुछ चुरौतन तो यूं देख लेतिन तो दादा वो बोली बोलते कि का बतावा है। अरे दोपहरिया में निकरी हिन तो यूं कुछ चुरावे निकरी हुई है। बलकारी की रहा दी कि इनके पिछुआए ली पीछे पीछे। रुकी रही तो पीछे पीछे पिछुआई तो देखी तो केकरे खेत में चुरावे जाए नी। देखा बहिनी, मही गोभिन गोभी, तब्बे तो एतना चिरासन फाटत है घमो में। खेत देखे आए रहिन नकछेदी के मेहरारू। जानी थे कि वे केतना काम काजी हैं, बूढ़ा तो वरहन दिए तना ही थकती हैं। मेरी खेत में गोभी गोभी, मेरी खेत में गोभी गोभी, ससुरे बड़े लोभी, हाय दैया दैया, सिंगारदानी छोटी, हाय दैया दैया। आ, चुड़ैली आइगे, चुड़ैली आइगे, चुड़ैली आइगे। अरे जीजी, हम होई, मार गुहार मचाई के सबका बुलाई लेबू। अरे दखिनहा, तू ऐसी कैसे आई हो? मारू डरवाई ली, हमें लाग कि जौन चुड़ैलिया सब का तो दोपहरवा निकलत ही, वह निकली है। अरे जीजी, भला तू केहू से तो डरानी हो? नहीं दादा, तू न सास न नंद, न सास न नंदा घरे या नंदा वाली तहार बात रही, तो केहू से नहीं डरात रही हो। चला दुइये मिनट खाती चुड़ैलिया से तो डरानी हूँ। अरे हम तुहे कब्बे ना ऐसे पिछुआई थे, तोरे पीछे पीछे आई थे, सोची थे जीजी का करे जाथिन। ले भतरा काटी एक झापड़। ए, जीजी का एक झापड़ मारे हूँ मैं? कब्बे ना जब तू हमरे पिछवा आवत रहो माई नहीं के, तो काहे ना बतायो कि हम तोरे पिछवा आई थे? हैं? बड़ी तू जासूसी माई बनी हो, तोरे खेतन गए रहन का रे भतरा कट्टी, तोरे खेतन तो कुछ ही नाहीं हेरे गएन। ललका गए ननछेदी खेते में, तोरे खेते में हम गबे नाहीं करेन, तो काहे हमें पिछवा रही हो? एकर मन्ने कि तुहू कुछ चोरावे आवत रही हो। अरे हे जीजी, हमार बहिनी आवत रहीन, तो सोचेन कि जाई नकछेदी के खेतवा में से एक ठो गोभी तूर लाई, गोभी के पकौड़ी खवाई देब ओका, और गोभौरा बनइबे रहीन यही मारे। भतार काटू नहीं के, डरवाए दिहिन, है नहीं तो। मना कहा था, अब हम ना अपना चोराई, ना तुहा चोरावे दी। अब बुलाए ली नकछेदनिया का, आए जाए। चला, अब ज्यादा मुँह ना चिदोर चिदोर बैठा, हले, चला गोभी उखाड़ा। ठीक है जीजी, उखाड़ के तुहें दीत है। एक गोभी लेबू कि दुई? चार गोभी, चार, जानी कि नाहीं माई, चार। दुई ठौरे गोभौरा बनाइब, एक ठौरे सब्जी बनाइब, और एक ठौरे पकौड़ी बनाइब। सोच के तोहार है दुइये उखाड़ब, पर अब तुहें पाइगन तो चार उखाड़ब, चार। हाली से उखाड़ के दे ना, लतवा से मारब तुहें। हे भगवान, नकछेदनिया आइ जाए, आइ जाए, मोटका जीजी के पकड़ ली, भले ना हम मारी गएन, भले ना हम बहु गरियाई बोली, हमें बर्दाश्त है। जौनी हमें मोटका मारी ना झापड़, गलवा हमार सुन्न होइ गए, इनहू एक झापड़ लगावत तो मजा आई जात। का हो बड़की जीजी, तू गोभी चुरावे आयल बाड़ू? हमसे तो कहे तू दौरे जात हियो, यह तो दूर आत हियो। अरे चुपाई माराव, तोहरे खेतवा के लगिया से दौड़ के जात रहेन, बस दखिनहा देखेन, देखनी का करत हीन। हम नाई चुराएन बहिनी तहार गोभिया, हो देखो हो, रंगे हाथ तो पकड़ाओ, वाह देखो उखारत हीन, तहार तो हम मदद करत रहेन बहिनी। अहो बहिनी लोग, बाल बाल बच गयन। अपना नाई उखाड़न, दखिनहा के उखाड़े कहन, अब एका फिर एक लात मिली। अरे राम हो, के लतवा मारिस, दादा रे दादा, करिहवा टूट गए। के लतवा मारिस, के लतवा मारिस? भतरा काटो नहीं कहे, हम लतवा मारेन, हम नकछेदी मेहरारू, तू बहिनी हमार गोभी चोराए आए रही हो। अब मजा आई गए, नखिनहा हमार पीछा करत रही ना, पीछा करे के मजा पाइन है। हे, हे, हे जीजी, हम नाहीं चोरा रहेन, मोटका जीजी चोरावत रहीन, हमरे ऊपर झूठे इल्जाम न लगाओ। हे जीजी, हमें न मारो पीटो, उन्हें घौलरू मोटका जीजी बोलो। हे लाओ गोभिया दे तो। अरे बहिनी, तू चोराए के सरिहाने अपने आँखी दीदा देखन, और तू मोटका जीजी के ऊपर इल्जाम लगावत हो। अरे दादा, दैवो के नाहीं डरात। ये दखिनहा, हमरे ऊपर इल्जाम तो लगायो ना, सरिहाने रंगे आँखी, अपने आँखी दीदा से देखे ही नकछेदी मेहरारू। हाँ, नहीं तो हम तो दौरे आए रहेन, सबसे पहिले हम मिली रहेन, इनसे पूछ लिया। हमरे ऊपर इल्जाम न लगावा दखिनहा, गोभी खाए के मन हुआ तो मांग लिए के चाही, चुरावे के नहीं चाही। हे जीजी, आज तो तू हमें फंसाए लगे हुए है। एक ना एक दिन तहरो बारी आई, तब हम एकर बदला वसूलब जरूर। जवन हम मारी गए है, जवन हमार बेइज्जतिया भा है, एकर बदला हम वसूलब जरूर, एका जाने रहू जीजी।